और हमरे बा एक्के चड्ढी, और हम ना अबहीं नहाए के फैलाए के गए हैं, बेरन लखत रहे। और ला, ये देखा, देख ले, ये देखा। अरे, अरे, ए, अरे, ए, पागल सारे एकदम पागल ही, हाँ, हाँ, बिना चड्ढी के देखा, अच्छा। का बताई, दिमाग खराब होइक बाटइ। 5 साल में एक चड्ढी पहिने हैं तो वो 52 ठे छेद बाटइ। नदीगाड़ू खरीद नाहीं पावत हन। मन छेदइ छेद कुल देखात बा। अरे मोरे बाप रे, ये वो चड्ढी डाली बे। नई कंपनी का है। चल तही एका लेहे चलब, पहिनही। कइयो साल चले। अरे मोरे राम रे, एका कहाँ चोराई? कइसे लेई हम भगवान? एक दाईं देखी त खुश होइ जइहीं। तो ये देख, कइयो साल ही ले लेता है पिछवा। कि देखत त नाहीं ने, कौनो देख लें त बा बड़ी बेइज्जती हमारे। इनका नदीगाड़ू खातिर हम चड्ढी चोरावत ही, रसड़िए बनाई ले। नाहीं त आई जइहीं। हे, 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 का चोराऊ हो? काऊ हम तोर चोराए बहिनी? चड्ढी चोराऊ ना। अब है चड्ढी चोराउब? कहाँ चोराए? देख तू काहे ना? तोरे बहुत हम वही भूसा भरत रहे, देखे खुदे। भूसा भरत रहू? हाँ। लेकिन हम चड्ढी उड्ढी नाहीं चोराए, देख तू काहे ना? अगर चोराए त लेहे ना रहित। आ देखा, कहाँ ले नहीं? देख ला साड़िया। लेकिन तू चोराऊ हो। अरे बहिनी, चोराए त कहाँ गा? हम बताओ। ना जानते, लेकिन तू चोराऊ, हम अपने भाई के बताइ दे। आई देख ले, तोहरे सामने खड़ी बाटी बहिनी, देख तू कहाँ लुगा उगा कुल झरझरावत है। देख, हमरे आँख में धूर जिन झोंका, बता देता है। धूर न झोंकी त का माटी झोंकी? तब तू सही में चोराए हो। चोराए ना, ये पगला, अगर चोराए हो त कहाँ जा तो देखाऊ तू ना। देखा, कहाँ हम कुछ ना जानते तो चोराए हो, हम अपने भाई से बताओ। जा भाई से बताइ दे। आई हैं, चड्ढी सड्ढी चोराए ना, इनकर कुछ त बहु आई हैं, हम कहीं देखावई। देखई आई हैं। देखत ही, झरझरावत ही, तबउ लुगा में। जब बा नाहीं त कहाँ से देखाई? तू चोरी के हो, हम अपने भैया से बताओ। हाँ, जाओ अपने भैया से बताए, तोरे भैया से हम डरात नाहीं, कतौ तोप नाहीं है, बम महन खमई दगाई दी, दग जा, मर जा। हम डरात नहीं, जा। बिमान भयन लड़ाकू इनकर भैया, हम डराई जब हो। हम तो देखे चोरावत तो हुआ। अब चाबुक नहीं आई, जा, हट जा। खड़ी होके लखत ही। ये और देखे ताकइबे दे रहा थी, कोने या तरे। एक दू चड्ढी पाए दे, आई नहीं निहारे, जात ही भाग जा। हे भैया। अरे, का भाई? ये सोता टांग बाई के, चड्ढी कहाँ डाले है? चड्ढी का, चड्ढी हम डरो डाले है तो। चोराए ले गइन। फिर? हगनुक माई। उनके माई बुढ़ाई गई, उनके बुद्धि नहीं, इनके चड्ढी उड्ढी चोरावत हैं। अरे हगनुक माई। तो वही तो उनके माई, वही बुढ़ाई गई, उनके सहूर नहीं, इनके चड्ढी फड्ढी उठा ले जाते हैं। एकाई माई, बड़की माई। बड़की माई तो उनकर मर गई है ना। अरे उनकर मेहर। अरे अब तू ना देख पावत हो, हम हियाँ बेरन रखावत ही, तो तू घर दुआर ना संभाल सकतू? अच्छा, मतलब हम घर दुआर संभारे, त चड्ढी के संभारे? तो घरे हो, देख ना सकतू यार बाहर? हम घरे रह पाइप रहे। अब हियाँ बेरन बाबा चल रहे हैं कुल दुनिया भर के छेड़ पकड़ी। पहिना, पहिना और चड्ढी पहिना अब। चला देखा थे हम, चला। आवा। अरे जवन जवन चोर आइ गया ना कि चड्ढी सड्ढी नाहीं बचत बा आजकल, का कही अब। आवा देखी। का हो हगनू? बाटा? अउबा हगनू? वाह। के यहाँ नटाई फारत बा, हैं? का भा? तोहार से जितना जाने यहाँ दोनों प्राणी, मेहरारू, लड़किया, सब लाज शरम एकदम धोए पी के हट गए। अरे का धोए पी गए, बतिये बताउआ का बात है, ये चल रहा था दोपहरिया सोए में अपार के यहाँ तो हाँ उसे। बिट्टी बताओ, बताओ का बात है? हाँ, चड्ढी चोराऊ। ये देखे, तनी झूठ बोलत, हम चड्ढी सड्ढी नाहीं चोराए हैं। के चड्ढी? के चड्ढी का भा? चड्ढी का भा? भाई, हम तो बहुत चोर देखे, नेनुआ, पियाज, लहसुन, मुरई, गाजर देखे, जूता, चप्पल चोर देखे, चड्ढी चोर हम पहली बार जिंदगी में देखत ही। अरे, तो हम कहा थे कि चड्ढी चोर के चोराए बा, हा, का भा? तोहार मेहरारू हमार चोराए चड्ढी, और चड्ढी हम डारे रहे डारा पे, और यह हमार बहन देखे से। अरे, तो हम कहा थे का करे, ओकर जरूरत बाटे चड्ढी चोरावे के? हाँ? का करे, ओकर जरूरत बाटे चड्ढी चोरावे के, का हमें बताओ तू? चड्ढी चोराए के ले आइन, पहनबा तू और का हो? काहे का हम पहिने बे? हमरे बावन खुदे गजा बाटे ये। अरे बच्चा, हम देखत नाहीं तोहरे बावन गजी बे, तोहरे वो एक चड्ढी पहने जिंदगी गुजर गई। तू का देखत हा? पेटिया म गाजे ही घरा, बावन चड्ढी बा, चला दिखाई दी तोहका हम। मनई के शरीर में जितना हड्डी न होत हो ना, उससे ज्यादा तोहरे चड्ढी में छेद बा। छेद बा तो गिनत हा। गरजे जिन, बताई देता ही। फिर? चड्ढी खातिर। का करे मेरा माई, अच्छा चुराओ तू? हम ना चोरा चड्ढी। तब? ये तो कहा ना चुराई ही है। तोहरे चड्ढी बंडी में इतना छेद बा ना, अगर गिनबा ना सुबेरे से ना तो शाम हो जाए। और तू हमका कहानी बतावत है, कहत है हमरे चड्ढी 52 ठे गजी बे। अरे बात है ये 52 ठे, ओका देखे जनवाए नाहीं हम। चड्ढी खातिर चोरी जिन लगा, बताई देते हैं। हमार बाप इतना बड़वार है ने, विधायक हैं, एक एक बड़े बड़े लोगन के सामने खड़ा होते हैं, समझ गए? अरे विधायक हैं, जैसे हम तोहरे नैहरे गवे ना आई है। एसडीएम सब आवत है, उन्हन करे लगे बात कराई। तोहार बाप ना चोरी लगावई। मोची हन तोहार बाप, वहीं चौराहा पे ना चड्ढी सियत हन और जूता चप्पल सियत हन। हमका कहानी बतावत हऊ। हम कहते कुछ भी सियत होए, लेकिन हम कहते चड्ढी हम चुराई, काहे की चुराई मेहरारू हमार? अगर चुरावे के रहे तो हम चुराउब ना। तोहार ना एक चड्ढी पहने तो ना गांड कट गई, खियाई गांड। अब बताओ। तू दे दिया अम्माई। दे दे। तू दिया का भाव? कहत ही ना दे ना, तो तोसे हमसे मतलब ना, लेकिन हमार का करे चुराइन चड्ढी है? कौन सबूत बा है चुराए बाटे मेहरारू हमार? कैसे जे इल्जाम हम बताई कौन सबूत बा? बताई कौन सबूत बा? बतावा। ई बहिन हमार देखे से, पहली बात सुने जा, ई बहिन हमार देखे चुराव देन का, तो एकरे आँखी में धूर झोंक दीने, कहीं ना चुराई। और दूसरी बात, हमरे डायरेक्ट देख ले जाए के चड्ढी नाहीं बा। और तीसरी बात, अब हमरे बा एक चड्ढी, अब हम ना, अबहीं नहाए के फैलाए के गए हैं, बेरन लखत रहे। अब ला, ये देखा, देख ले, ये देखा। अरे, अरे, ए, अरे, ए, पागल सारे एकदम पागल ही, हाँ, हाँ, बिना चड्ढी के देखा छे। तो? कहा दे लाज शरम नाहीं बाटे है। तो वही एक चड्ढी बा, कौन लाज शरम, तू का दिखावत हा? बेशर्मी एकदम होइ गए। ज्यादा तिबिल तिबिल जिन करा, तू कहे सबूत ना, तला सबूत, ला देखा सबूत। हम बंद कर कहत ही है। सबूत देखा। बंद कर, बंद कर ले, लाज लिहाज नाहीं बाटे है। तो नाहीं तो हमरे एक चड्ढी बा, वो हम सुखवा सुखवा रोज पहनी था गार गार। हाँ, गार गार पहने था, तो हमार मेहरारू ना ले बाटे चड्ढी, ठीक बा? देखा, तू चड्ढी ना पाई सकता, अच्छा, चाहे अब बतावा। चोराए से। हम वो एक चड्ढी वो सुखवा के पहनी थे, अब ये तो लेहन चोराई, तो एकर मतलब हम नंगे सोई? चाहे जैसे सोवो, तहार मर्जी भाई, नंगे सोवो, चाहे पहन सोवो। और हम भूसा भरता है, तब देखिए तू एक चड्ढी चोरा के लाए। तू केस बहुत लकड़ी देखो, चोरावत बोल नाहीं पावत हो, एक शांत होइगो, बोल। ए, कहा था हम ना चोराए है। तू ही लोग झरझरा के देखा, तू देखू नाहीं। नीन नीन आँख बाटे, बड़ी देखा थी हो, नीन नीन आँखी से। चोराए धइले हो कतहूँ। कुछ कुछ वास जहाँ नहीं तहाँ चारों ओर से देखत रहा। एकर बाप विधायक आयु है। लागत रही, नींद ऊद ना। देखा के चोराए ना चड्ढी फड्ढी तहार ही, फालतू बकवास जिन करा, ठीक बा? जुहात होबे नहीं करे, खरीदे है ही ना चड्ढी डाए है ने डारा पे। अगर ना वापस किए हमार चड्ढी, तो तोहार से चड्ढी, जूता, चप्पल, बनियान, चड्ढी, चड्ढा, जितना होए कुर्ता, जूता, पैजामा, ना हम कुल चोरवा देना तो मिनटों में बताए तू। हाँ, चोरावा तू, हाँ। चोरावा भले बताई दी है, हाँ। भले बताई दी है, कौनो चीज हमरे घरे से चोरी भया, हाँ। अगर तहार नाम ना लगाए पुलिस में बताया तू। जैसे आँखी देखा ना कहा था है ना, ना चुराए, वैसे हमहू आँखी देखा कह देब ना चुराए। तो चुराए तो कहाँ धरेन बतावा? ले। बतावा। हाँ? अब हम इनका मार देब, कहत कि उल्टा बोलत है। बहन हमार बतावा दो। मार देबू। अब देखा मेरे पास टाइम नहीं ना, ज्यादा झगड़ा ना करब। वही लागे तोका देखाए, देखू ना, ये आँखी तोहर फूट गई रही है। ए, ए, ए। तोहर फूट। चुप। ए, ज्यादा बोल बा। दिन देखावला। मार देब ना बहनी के हमरे, तू पागल समझत हो? कोड़क बतिया ना होई कि हम टेढ़ होई जाब। पागल समझे। वो देखे बेचारी ओकर डांटत ही हो। तो मेहरारू के ऐसे हमरे जिन देखा, उठा के पटके ना भाई ना, तो पूरा अतिये को दिए ना निकल जाए बाहर तहार वहाँ। हमारे पास टाइम नहीं ना, हम भाषण ना करब, ठीक है? हमार बेरन बा हुआँ, चरे लेही हम जाते रखावे। हाँ, तो जा रखाओ, चाहे जौन देबा, तो एकर अंजाम बहुत बुरा है, ठीक है? तू जान लिए का? हाँ, तो हम कुल झेल लेबे, जा। सोवा आपन चड्ढी। ऊपर से चोरी करे न, ऊपर से छीना चोरी। चली जान, एक झप्पा लगाओ ना, कहियो ढुनमुनी खाबो। अब बताई ससुरवा, वो एक के चड्ढी रही ना, ना, तो अब हम बहुत चोर देखे, ये चड्ढी चोर पहली बार देखत है। हम चोराए ठीक बा। बताए देत ही। चल बिट्टी है। चला जा, भाग जा। चड्ढी चोर मेहरारू जात ही ना अब। जात बिट्टी बेजिन करा, ठीक है, जात ही हमसे ना। कहाँ? जा, चला जा, मनाई ना, रोबा जिन मेहरारू हमरे, ठीक बा? आई, हाँ, हाँ। हे, लड़ाई नहीं। बैठ जा, बैठे। आई है। बैठ जा। बैठी चाहे खड़ा हो, तो इसी का मतलब बात है, तोहरा देश चला हमसे। चल। जा। जा लिए। जा, जौन उखाड़ हो, उखाड़ लिए, ठीक बा? हाँ। जा, जौन कर, हाँ। कर लिए। आई है, है। एक से एक साले पड़ा बाटे, इन्हें चड्ढियन का तक चुरा लेके बाटे है। आवा, बैठे जाई। चला। आई है, एक से एक चूती पड़ा है दुनिया में ना, का बताई हम। है मारा। अच्छा, सही बताओ तई, चड्ढी सही में चुराई ही तई? ना चुराई ही। देखा, बिना पादे ना गंधात नाई कौनो चीज। तू सही सही बताओ, चोराए हो नाई? पहली बात हमका मारबा पीटबा ना, गरियबो त ना? नाही ना, गरियब ना, मारब, काहे मारब, हम पागल है क्या? जानता, हम पूरे चोराए हैं। सही में चोराए हो? और का? का करे चोराए लू चड्ढी तू? चड्ढी तो है हमरे। चड्ढी तो रहे हमरे, कहाँ बात आ रही चड्ढी? 5 साल होए के शादी भए, उहे चड्ढी एक पहने तो हमन 52 छेद बाटे। अरे तो 52 छेद बाटे, तू जानबूझ के बा छेद। गर्मी जौन बाटे पड़त है ना, तो हवा लागत चौचक, एकदम मजा आवत है। अब मूते उते में दिक्कत नाहीं होत है, आई ये। हाँ, चार मनई के बीच में अगर लुंगी गिर गई तो बड़ी बेइज्जती हो जाता। तो लुंगी हम कस के बांधी थे, ऊपर से रस्सी लगाए देत, कस देत ही। कस देत ही। लेकिन चला ठीक कहू, चुराइल हू। कई चड्ढी चुराए हू? दुई ठे डारे रहा, बहुत नीक चड्ढी बाटे। उ जैसे लागत ना कौनो शहर वहर से मंगाए के बाहर से पहने बड़ी थे। माल है, कहाँ धरे हू? लावा देखी। ब्रांडेड कंपनी के है। देखी कहाँ धरू। हेवा धरे ही। या बा, हना ला। अरे ताऊ हो, बहुत बढ़िया चुराए हू, बहुत बढ़िया काम किहू। अब जान ला हमार 20 साल पार हो जाए दोनों चड्ढी में, खरीदे के ना पड़े। ओकरे बाद फिर एक आध चुराए दू केतनो, ठीक बा? इतना बढ़िया चड्ढी बाटे है। अरे, ई तो बहुत बढ़िया महकत बाटे रे। इम चाहे हगे रहे, चाहे मूते रहे, चाहे लाग रहे, तो ओका सूंघता है ना। अब आए हगे मूते हुए बे नया देखात बाटे है, के नहीं लागत पहिने बा। रुका देखी कैसन लागत है ये। तब पगलई, यहाँ मुँह में पहिन जात है, गोड़े पहिन जात है। अरे रे, सरवा देखा खुशी के मारे समझ में आवत ना है कुछ। आई देख लू, अरे, पहिन लेत है। बहुत मजा आवत बाटे सही में। नीक लागत बस। ऐसे चुराए लहू अब। ऐसे चड्ढी चुराऊ, मजा आई जाए। चल, ओको चला, धाय दे, धाय दे, ना, तब अउबो करे ना, धाय दे, चुरा, बड़ी बेइज्जती होए। धाय दे, चला। धाय दे, देखा, ऐसे चुराव करा, बताओ जिन करा कहीं हो की। हाँ, ना बताओ। हाँ। चला, आओ, ओला रे, गोड़ मीजे। गोड़ मीजे।